छोटकी भैया का दूध वूध पियाए कि नहीं पियाए? चाह वाह पियाए देते, नहीं भैया का चाह मा ना परकाए, यहका दूध पियाए जा बढ़िया दूधे मा तनिक वही तुअस बोर के खवाए दिया कर, नहीं बिस्कुट खवाए दिया कर। हे सासू अम्मा, भिनसारे इनका जो उठे हैं, भैंस लगाइन है तबे एक ठिया कटोरिया मा किंचा चीनी मिलाए के दूध दे दीन ही, एक पाकिट बिस्कुट दे दीन ही। ये खाए पिए रेडी हैं, तबे तो रोवत नहीं आए आज। नहीं देखत हो, भिनसारे से उठत तो चिल्लाते रहत ही। भले यह, भले यह भाई, हमरे नाती खवाए पियाए जाए, यही तो एक नोखे में हमार नाती है। और तो केहू के एको लड़का बच्चा है नहीं, बड़की के तो एको लड़के नहीं भए, इतने दिन बियाहे बरे का होई गई, न जनी कब होइहैं। एको ठैया न नाती है, न नाती है, यही तो हमार एक ठैया है। हाँ बाबू, खिला लिया जाए, जाए जा हमार भैया आए जाए। अरे हमार गुड्डा तो, अरे हमार सुअन पट्टू तो। ए अम्मा, तुम तो कहे रहू आज दीदी अइहैं, अबे दीदी आई ना। हम यह सोचत रहिन कि दीदी आवत होती तो अपन कुछ नीक नीक बनाई जाए, खीर वीर बनाई जाए, पूड़ी उड़ी। आखिर दीदी अइहैं इतने दिन के बाद तो खाती पीती। हाँ, हाँ, आज हमार बिटिया आए, आज आए, कुछ बनाए जावा नीक नीक के। देखा, अबही नौते हुए, वही का तो निहारी थे बैठे बैठे। एक तुमहिन तो है यह घर मा समझदार, काम धंधा वाली, और वह बड़की है, वह का तो कौनो काम काज से कौनो लेने देने नहीं रहते। सारा दिन न जनी कहाँ रहत, वह के पता ही नहीं रहते। का करी सासू अम्मा, हमरे ऊपर घर के पूरा बोझ है तो करे के तो परबे करी। बड़कई जीजी न जनी कहाँ के पूजा पाठ में हर घंटा लाग रहत, न जनी उनका का मिल जात है। हम तो कही थे पूजा पाठ के चक्कर छोड़े, घर के काम धंधा करें, लेकिन मनती है नहीं। जब से सावन लाग गा है तब से और हर घंटा पूजे करा करत ही, घर के टहल वहल से कौनो लेने देना नहीं है। चला बेटवा, नानी के तुम्हारे पहुँच गए ना, तुम्हार मामी नानी और जौन है कि तुम्हार भाई बैठा है। नमस्ते अम्मा। नमस्ते भौजी। नमस्ते, नमस्ते बच्ची, और भले यहाँ ठीक यहाँ, लड़के वड़के ठीक हैं? आवा बैठा है के। नमस्ते बिटिया, नमस्ते, आवा बैठा, आवा बैठा है के। ला बाबू खेलाए लिया, आ जा हमार भैया आए गवा, हमार सूरज भैया आए गवा, आवे खेलाए ली अपने नाती का। जा छोटकी जा, अपन नंदरानी के बरे अपन चाह पानी व्यवस्था कर जाए के, पकौड़ी कौड़ी बने जाएगे। तुम्हार नंदरानी आए गई, हमार सूरज आए गए। हाँ, हाँ सासू अम्मा, दीदी के लिए जाइत है, अपन बनाए लिए, पकौड़ी बनाए लिए, चाय बनाए लिए, लाए के दी थी। दीदी तनिक देर इंतजार करा, हम फटाक से बनाए के लेके आई थी। अब यही मौका है दो मिला के कान भरे की, अब यही मौका है बढ़िया। अब जौन है कि बड़कई जीजी के खिलाफ इनका दो मिला गत के भड़कावे का है। हम जो कही थे कि हाँ जितनी प्रॉपर्टी है सब हमारे लड़का का नाव कर दिया, तो वह करा नहीं चाहती। और बिटिया, तुम्हारे ससुरे में सब ठीक है? हाँ, हाँ मम्मी, सब ठीक है। बड़कई भौजी कहाँ है? जब कब्बो भी हम फोन करी थे, हमसे उनसे बात कब्बो नहीं होती। न जनी में कहाँ हमेशा व्यस्त रहा थी। हाँ, तो नहीं तो कब्बो आई थी। उनका हमार सेवा सत्कार में लागे के चाहिए, उते मान पानी वानी के व्यवस्था करे के चाहिए, लेकिन कि मैं कब्बो नहीं मिलती। यही छोटकई भौजी सब काम धंधा करा थी। वही तो बिटिया, हमहू तो उनके पाछे परेशान ही, हमहू तो उनके पाछे परेशान ही। एक तो शादी ब्याह के इतने दिन बीत गए, एको लड़का बच्चा नहीं हुआ चाहते उनकी, और जौन है कि कितने दिन होई गई, कम से कम अबे तक का एक ठैया बिटिया बेटवा तो हुए का रहा है। हम तो कही थे बड़कौना के दूसर बियाह बर कैले, हमरे के दूसर पतोहिया आवे, यह का छोड़ दे, अब बांझ है बांझ, लेकिन अब मनबे नहीं करते। वैसो बच्ची देखत रहुआ का, वा तो सारा दिन पूजा पाठ करत रही। जब से सावन लाग है, तब से तो ओका कौनो घर के काम से और लेना देना नहीं है। चौबीसों घंटा वा पूजे पाठ करा करत, का जनी कौन मनोकामना पूर होई जाती है। हम तो तुमका कब से समझाइने, कब से समझाइने कि हाँ भैया के दूसर बियाह कर दिया, भैया के दूसर बियाह कर दिया, लेकिन तुम्हरे तो पहले कौनो असर पड़ा नहीं। अब पता चलत है, अब पता चलत है। हम तो कहिने हाँ तुम एक चक्कर भौजी से कैंसिल करा, हम देखा कतनी नीक नीक लड़की के रिश्ता लगवाई थी, बढ़िया सब सामानो मिल जाई अपने घर में, घर भरा हो जाई दान दहेज से, और ऐसे बांझ से छुटकारो मिल जाई, लेकिन तुम सब केहू मनबे नहीं करतू। अरे का करी बिटिया, हमार चलता है, हमार चलता तो हइये नहीं, बड़कउआ मनबे न करे, चाहे जेतना कहबे, कई चक्कर तो वहसे समझाए यही वहका, लेकिन वह मनबे नहीं, कहत है, होए से ही हमें लड़का बच्चा ना चाहिए, होए से ही हमें लड़का बच्चा ना चाहिए, लेकिन हम दूसर बियाह बर ना करबे। लेकिन कि हे अम्मा, तुम समझ लिया अब कि हम बड़कई भैया का मनाइन के रहब। हाँ, देखी तो कसक नहीं मनते, कहाँ गए हैं पूजा पाठ करे, कहाँ गए हैं, जाई उनके झोटाना पकड़ के लाई तो बताई। हियाँ जौन काम धंधा करे का वा नहीं, चली हैं पूजा पाठ करे वाली बनी है बड़ी। वहीं बिटिया कौनो अंदिर मंदिर गए होइहैं और कहाँ गए होइहैं, यही तो करा करत ही सारा दिन और कौनो काम धंधा है नहीं उनके। छोटकई भौजी, ओ छोटकई भौजी। का है बच्ची, वे पियाजी काटत रहिन है, हम कहिन पियाजी काट ली तो फिर पकौड़ी निखारी तो फिर दीन तुमका। पियाजी वाजी बाद में निखारी, अबे जौन है कि चला पहिले हमरे साथे, देखी कहाँ गए हैं बड़कई भौजी कौनो मंदिर, बहुत पूजा पाठ करे वाली बनी है, उनके बताई थे। यहाँ तो नहीं ते इतने दिन होइ गवा, हमें एको न भतीज न भतीजिन दिही। और जौन है कि न जनी कौने पूजा पाठ में लाग रहत सारा दिन, हम अपने भाई के दूसर बियाह करवावा चाहित है। का बताई बच्ची तुमका, हम तो कब से समझाए रहिन है उनका, और बड़कयो जने कब से समझाई थे कि आपन दूसर बियाह बर कइ लिया, कौनो लड़का के सुख मिले तुमहू का, लेकिन बड़कयो जने नहीं चाहते तो भाई हम केहू के जिंदगी में दखल अंदाजी थोड़ो कइ सकी थे। वहीं न गई हुई है मंदिर और कहाँ जइहैं। हे अम्मा, आज जौन है कि बड़के भैया अइहैं तो हम खुद उनसे बात करबै। हाँ तो नहीं तो का हुआ, यही दिना घर परा रही, एक्के ठैया नाती रही। का बताई बिटिया, कौनो उम्मीद नहीं है उनसे। कई चक्कर डॉक्टर किहाँ तो लइके गए, बतावत ही डॉक्टर कि ये इनके बांझ ही हैं, बांझ। बांझ तो हइये हैं अम्मा, बांझ तो हइये हैं। अब दूसरे बियाह भैया के करे के पड़ी, तबे तुमका नाती नातिन मिली। चला बहिन देखी कहाँ गए हैं पूजा करे, बहुत पूजा वाली बनी है। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंतकाल में भवसागर को उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसकी धरो, ध्यान चरणों में इसकी धरो। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंतकाल में भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में उसकी धरो। हर हर महादेव शिव शंभू, हर हर महादेव शिव शंभू। हे भोलेनाथ, हमें बहुत ताना मिलत है, आप तो सब कुछ जानत ही। हमें कितना ताना मिलत है, बांझ बांझ सब गांव देश में कहत ही, जहाँ जाए थे रिश्तेदारी में जे केहू मिलत सब यही कहत है। हमरे ससुरे से हमरे सास नंद हमें कितना ताना दियत ही। भोलेनाथ हमार मनोकामना जानत है, पूर कइ दिया भोलेनाथ। भोलेनाथ पूर विश्वास है, आप हमें ऐसे निराश न होइके लौटे दिए, हमार मनोकामना पूर जरूर करिहैं। जय भोलेनाथ की। जेंगर चोराए के घर के कामन से, घर के कामन से जेंगर चोराए के हियाँ घूम रही हैं, हियाँ घूम रही हैं। ये न जनी का बा, अगड़म बगड़म थरियम बटुअर लेहे यहाँ चली हैं बड़ी पूजा पाठ करे वाली। हे बच्ची, काहे के ताई थलिया भगवान के उलट दिहु आई? देखत यह भगवान के थलिया भोग लगावे का रहा, अबे प्रसाद बांटे का रहा, जौन है कि आरती के थाली है, इतना नहीं कीन जाते प्रसाद के थाली। बहिनी नंदरानी, कबे आऊ? अबे आवत रही नहीं पूजा कई के, अबहिन घरे न कई आई तो कहे के ताई इतनी गुस्सा नहीं यहाँ। यही जिंदगी में तुम पूजा पाठ करू, यही जिंदगी में करू, तुम्हार मनोकामना कौनो न पूर होए, जौन एक तुम चक्कर में समझू कि नहीं, जौन है कि काम धंधा कौनो न करू। हम कब से आई बैठे हैं, अबे नाश्ता पानी के पूछत्तर नहीं है, यहाँ आई है पूजा पाठ करे तो के पूछे, हाँ तो नहीं तो। ए बच्ची, ऐसा ना कहा, ऐसा ना कहा। हमें हमरे भगवान के ऊपर पूर भरोसा, हमरे भोलेनाथ के ऊपर। हमार मनोकामना जरूर कई के पूर हुए, हमार मनोकामना भोलेनाथ जरूर पूर करिहैं। हम अपने भाई के जाइत है दूसर बियाह करवावे, अपने भाई के जाइत है दूसर बियाह करवावे, तुम्हार मनोकामना कबो ना पूर होई। हे बच्ची, घर न छोड़ाओ बच्ची, घर न छोड़ाओ, दूसर बियाह न करवाओ, हम कहाँ जाबे आए, हम कहाँ जाबे फिर? तुमका तो कब से कही थे कि हमार घर छोड़ के चली जा, हमार घर छोड़ के चली जा, लेकिन अपने मन से तो जाबू है ना, हमहिन तो कुछ करे का परी। हाँ तो नहीं तो ऐसे काम ना चली। का जनी काहे के ताई सब जने हमरे पाछे हमेशा परा रहा थी, हम करी तो करी काओ। हम तो कही थे कि जौन है कि दूसर बियाह कइ लिए, लेकिन मनबो नहीं करते हुए। हम तो कब से कही थी, मैं खुदे कहा थी कि हमें कुछ ना चाहिए, खाली तुम ये घर में रहो बस। हम ना जामुन खाबे, हम ना जामुन खाबे, हम चिज्जी खाबे, चिज्जी। एक तो हमारे दिमाग ऐसे खराब रहा, तो ऊपर से यह कहा जले जा करत ही, हर घंटे यह के पोंगाड़े बाजा करत ही, या नहीं, हाँ, शांतिपूर्वक जौन कुछ मिल जाए, तौन खा ले। जामुन हुआ ससुरे में कबो देखे के मिली ही, हैं? कबो तुम्हरे हुआ पापा खिए देखे का मिली जामुन? जब से तो मइके आई हैं, तब से तनी के आम मिली मिला है। चला है, जामुन लइके बैठे, चिल्लगोहार मचाए हैं। शांत हो जाने, मुंह कूच दिए। भाई, तुम्हरे मामा आवे, तुम्हरे मामा से कुछ बात करे का है। हे दो हो भाई, हमार सूरज कब आए आए, हमार सूरज कब आए? काहे के ताई रोवत ह बहिनी, कब आई हो? फोनो नहीं करियो, चला आई होइत अपन ले आइत। और जौन है कि बतायो नहीं, नहीं हम सूरज के ताई कुछ लेते आई होइत, तबे दुकान कइती से आई थी। कौनो बात नहीं भैया, हम चली आइन, हम कहिन का परेशान करी भैया, दुकान उकान पे होइहैं, यही के ताई तुमका नहीं बताइन। और दुकान उकान ठीक से चलत है ना? हाँ, हाँ बहिनी, सब ठीक चलत है कारोबार, सब अपन सुखी पूर्वक जीवन चलत है, घर दुआर सब सुख शांति है घर मा। सुख शांति तो भैया रहबे करे, जे एको लड़का बच्चा रहबे न करिए घर मा, तो सुख शांति तो रहबे करे बहिनी। एकाध दुइ ठी लड़का बच्चा रहे, जौने कइती से आवा तौने कइती सब चिल्ल गोहार मचाए के निकरे, "पापा चिज्जी लाए, पापा चिज्जी लाए", जो तुम्हरे नसीब में कुछ है ही नहीं है। का कहा चाहत या बहिनी तू आए? का कहा चाहत या परमीला? जौन कहा के साफ साफ कहा हुए सही, हमें लड़का बच्चा ना चाही। अच्छा, कहाँ गई तुम्हार भौजी? कह दिया तनिक चाह वाह लइके आवे, तनिक पी खाए ली। लइके आए थे, लइके आए थे चाय। चली गए रहे न मंदिर, तो वही आवे में देर होइ गए। सोचत रहे ना आए गए होइहैं, चली चाय वाय जल्दी व्यवस्था करी, आइन तुरंत चढ़ाइन। लिया चाय पी लिया। अच्छा, खाना वाना जल्दी जल्दी बनाई लिया, और जौन है कि तुम्हरे मायके तुमका घुमाए लाई चली। अरे नाही, आज मायके न जावे, राखी वाखी ताई जावे। देखत हवे आज नंद रानी आई, अबे कुछ दिन इन्हों के साथे रहली, नहीं सोचिहैं यही कि हम आई नहीं कि भौजी चली गई। तुम हमार चिंता फिकिर न करा, तुमका जहाँ जाए आवे क होए जाए आवा, हमरे बला से तो तुम हियाँ कबो ना आवा लौट के अब। या का आवे कहत है, या का आवे कहत परमिलिया? तुहर दिमाग तो नहीं खराब होइगा? तुम्हार बड़कई भौजी यही कि ना ही आई, तुम्हार यही तक कहा कौन जरूरत ये है? उनके या घर आ हियाँ लौट के नहीं है, फिर कहाँ आई हैं? फिर का कही भैया, तुमहिन बताओ, फिर का कही? जब से ये बियह के आई हैं, ये घर में एक किलकारी के आवाज नहीं सुनान। हम तो तुमसे कब कही था, दूसर शादी कर लिया, दूसर शादी कर लिया, लेकिन तुम तैयारे नहीं होते। तुम्हरे ताई हम 52 लड़कियन का रेडी कर दी, मार दान दहेज लेके आई हैं, लेकिन तुम न जनी का सोचत है, न जनी कहे के ताई अबे इनके साथे बियाहे में रहा चाहत है। हम तो कही थे, इनका छोड़ दिया, इनका छोड़ दिया, नहीं परी रहा है इनका नौकरानी की तरह, सारा काम धंधा करिए और का। हे भगवान, हमरे वजह से घर में बहुत लड़ाई झगड़ा होत है, हम करी तो करी का? तुमका यह दिना परमीला अपने भौजी कहे का नहीं रहा हा, बड़ी चली हा। पूरा घर दुआर खेत बारी तो वही संभारे हा, सब काम धंधा करत है। हुए सही, लड़का बच्चा के सुख नसीब नहीं तो फिर हुए सही, हमें कौनो एतराज नहीं, तुमका सबका काहे के ताई एतराज है, हमरे समझ में नहीं आउती। भैया हम का गलत कही, या हमें तुम बताओ, का हम गलत कही? हम सच्चे तो कही है। का हुआँ दूसर केहू आए तो वह घर दुआर ना संभारे का? जौन मेहरारू रहत घर दुआर संभारबे करत, का हुआँ कौने नैन के संभारे हैं? लेकिन तुम सब केहू सोच लिया, अपने दिमाग में यह बात अब एकजुट कइ लिया। तुम सब केहू चाहे जितना कहबो, हम दूसर बियाह कइ नहीं सकित, समझू कि नहीं? वैसे ही चाहे हमें कुछ मिले चाहे ना मिले, हम आपन दो जने रहबे, खाब बनउब और करब जौन हुए काम धंधा। हमें कौनो लड़का बच्चा के मोह नहीं है, समझू? हमें नसीब में हइये नहीं है तो हमका कौनो मोह नहीं है। और फिर छोटके जने के है तो जौन हो आपन हमार सबके सेवा पानी करे तो ले, नहीं तो जौन है कि कौनो बात नहीं, जे केहू करे वा ले। भैया, वह बात नहीं है, तुम समझते तो है नहीं। आजकल सबके आपन आपन लड़का बच्चा रहते, सब अपने अपने लड़कन बच्चन का दिया थी, और वह तुम्हार सेवा पानी ना करे, तुम जौने चक्कर में हुआ। हुए सही बहिनी, हमार सेवा पानी ना करे, ना करे, हुए सही, हम सब मर जाबे ऐसे न गोड़ रगड़ रगड़ के, लेकिन कि तुम सोचत हुआ हम दूसर बियाह कर ली, दूसर बियाह ना करबै। इनका हमरे भयऊ का अबे कुछ समझ में नहीं आवत है, कुछ दिन के बाद इनके सब समझ में आ जाए, जौन अबे हमरे इतने समझाए के बावजूद कुछ नहीं समझत है। कतना समझाइत है इनका, हम नीक नीक लड़के से बियाह लखाए दी कइ लिए, लेकिन इनका कुछ समझ में नहीं आवत है, न जनी कावा मोटकी में है। अरे बच्ची नंदरानी, अपने भाई से हार गयू ना, हार गयू ना, हमहू सब हार गए ही, का करी? हमहू कतने दिन से कतना समझाइत है, अम्मो कतने दिन से कतना समझावत हैं, लेकिन ये कुछ समझाई नहीं चाहते। अबे तक का दूसर बियाह बर करे होते, दो दो तीन तीन ठैया लड़का होते घर में खेलत रहते। अब लेकिन ये समझबे नहीं करते, समझे नहीं चाहते, तो के बहिनी इनके पीछे परेशान हुए। कौनो बात नहीं भौजी, भैया नहीं समझते तो, भैया नहीं समझते तो कौनो बात नहीं, लेकिन कि तुम अबे जानतू नहीं हम कौने टीना के यही। भौजी तो समझ सकत ही, वह ना समझिहैं तो उनका दूसरे तरीके समझावा जाए। बहुत तरीका है समझावे के, कि तो वह घर छोड़ के जाए कि तो भैया का तलाक दे दिए, हम तो कह देबे सीधा साफ बात, लेकिन यह घर में उनका रहे का नहीं है। नहीं बहिन, चली तो उठाई थे मुंगरा, सोझियाई दी थी, बहुत बड़ी है, हमरे कहे सुने में है ये नहीं। हाँ, तो नहीं तो न जनी का हमरे भैया कह धाई दिए हैं, हमार भैया हमें सबके कहे में नहीं रहते, न जनी कौन अपन मनमानी करत ही, वही कहती बोलत ही, हमरे खिलाफ हो जात ही। चली तो आज बताई थी। हाँ बच्ची, तुमका का बताई, हमारो कहा जेठ जी नहीं सुनते, एको चीज नहीं मानते, ना अम्मा कहा माने। लेकिन करबे का करी भाई, हम तो छोटी यही, कुछ बोलबे नहीं करी यही से। चलो भौजी, तुम हमरे साथे कमरा मा तो बताई अबहीं। चलो हमरे साथे तो देखी का करत यहाँ। हे भगवान, हमरे कुछ तिनका बस समझ में नहीं आवत है, हम करी तो करी का आखिर? जबे हुए तबे सबके हुए अब ताना दिया करत ही, जबे हुए तबे। हम कहाँ चली जाई या घर छोड़ के? हमें पता रहा, हमें पता रहा तुम कमरा मा गई होबू तो यही रोना पिटना मचाए होबू। तुम काहे के ताई रोवत यहाँ? तुम काहे के ताई रोवत यहाँ? तुम काहे के ताई परेशान यहाँ? तुमका हम कई चक्कर कहि दे, चाहे जे चाहे जौन करे, चाहे जौन कहे, तुमका एक काने से सुने का है, एक काने से निकार दिए का है बस। केहू के बात तुमका माने का नहीं है। तुमका हम का बताई, हमरे वजह से तुमहू कत्ता सुने का परत है, हमहू कत्ता सुने का परत है। जेहन हुआ तबे ताना दिए लागत है। नंदरानी तो एकदम अब विचार बनाए ले हैं तुम्हारे दूसर बियाह करे के। तुमका हम कई चक्कर कहे हैं, सबके बात मान लिया, दूसर बियाह कर लिया तो का होइ जाए? हम तुमका एक चक्कर नहीं, हजार चक्कर कह दे, हमका कौनो दुख तिनको भय नहीं है, समझू? तुम हमरे साथे यहाँ सब काम धंधा करवावा, आराम से रहा और सुखपूर्वक जीवन हमार सबके चलत है। हमका कौनो चीज के कौनो मोह नहीं है और चाहे जे चाहे जौन कहे, हमें कौनो फर्क नहीं पड़े का है। शादी ब्याह के बाद बात तो आज कह दिहू, आज के बाद कबो कहू ना, समझ लिया। और अब रोव पीटब बंद करा, रोव पीटब बंद करा। अभी हम आइत है दुकान पर से, खाना पीना का नहीं पूछी हमें, न जनी कौन रोना पीटना लगाए दिही है। अरे हाँ, हम तो यही चक्कर में खाने पीना का तुमका पूछब भूल गइन। चला चला, हम जल्दी से आई थे, निकारी थे। अच्छा, हम तनी के बहिन आई थे खेते कइती घूमी आई, तो आई तो खाई है के तो फिर निखारी, वो बिना निखारा। नाही, खाई लेते तो फिर जाते, इतना दिन होइ गया है। नाही, पहिले जाई खेते कइती घूमी आई जाए कि बियरन वरन देखी आई, देखी काल्हे परो मा लगवाए दी, सब मनइन के लाग गवा, अपनेन रहि गा है, नहीं तो गोर वोर उचर जावे। आई तो खाई, फिर आराम से पहुड़बे, दोपहरिया होइ जाए तो। अच्छा ठीक है, फिर जाओ घूम आओ जाएगी। हम तो इनका समझा समझा के हार गए हैं, लेकिन ये कुछ माना नहीं चाहती। बाकी घर वालन के मन दूसर है, इनके मन दूसर है, हम करबे का करी? भौजी बैठी है का? ए भगवान, आ गई फिर बहन, वही सुनावे लगी है, वही ताना दिए लगी है। हाँ बच्ची बैठी है ना, तुमहू बैठा। हे भौजी, हम तुमका कुछ कहित नहीं, तुमका बहुत मयाई थी, लेकिन कि हम अपन नैहरे में सबका खुश से देखा चाही थी। आखिर जब तुम इतना प्रेम करत हो हमरे घर वाले से, तो का हुआ इनके सबके ताई एक चीज नहीं कह सकतू? तुम ही ना आखिर सोचा, ये सब कहते नहीं भले कि अब का कहाँ, लेकिन कि यहू सबका लड़का बच्चा से बहुत मोह है। यह भैया हमार बियाह नहीं करा चाहते, अगर तुम घर छोड़ के चली जा तो तो जरूरे करिहे, कुछ दिन के बाद कइन ली है। तुम काहे लिए घर छोड़ के चली नहीं जातू? ए बच्ची, लेकिन कि तुम्हरे भैया का कौनो दुख तकलीफ नहीं है, हम तो कई चक्कर पूछिन, तुम्हार भैया कहत ही हमें लड़का बच्चा से कौनो मोह नहीं है, हमें कहत ही कि तुम ये घर में रहा बस। हे भौजी, का हुआ तुम पूछा तो भैया यही तिना कह दिया तो तुम सच्चे मान लिया थू? ये झूठ तो हो सकत है, का हुआ झूठ नहीं हो सकते? अब का कहे तुमका, तुमका यहू तो नहीं कह सकते कि हाँ तुम घर द्वार छोड़ के चली जा। यही के ताई भौजी हमार कहा माना, तुम घर छोड़ के चली जा तबे भले में रहबू, कम से कम हमार भैया के सुख से जीवन तो कटे। हाँ बच्ची, बात तो तुम शायद सही न कहा थी, आज हमरे समझ में आएगा, हमरे समझ में आएगा कि हमसे ऐसे न कहा थी कि जौने हमें कोनो दुख ना हुए, लेकिन सही बात यह हम यही ठइया इतने दिन तक का रुकी रही न, हमका अबे तक घर द्वार छोड़ के चली जाए का रहा, जौने दूसर शादी ब्याह कर लिए। कौनो बात नहीं बच्ची, अब हम चली जाबे, तुम परेशान ना हो, अब हम चली जाबे। अच्छा हे भौजी, कौनो बीचे में निखरू जौने बीचे में भैया तुमका जान ना पावे। चला, टेढ़ टेढ़ नहीं मानत रही, सूधे तो मान गई। बात तो सही नहीं है बच्ची कहत है। का हुआ इनके भैया हमें भले की कहत ही तुमसे हमका कौनो नहीं है, तुम रहा ये घर में बस, लेकिन कि ये अंदर अंदर तो वही जाने। जरूर कहियो उनहू का लड़का बच्चा के मुँह तो होबे करे, लेकिन कुछ कहते नहीं। सही बात है, अगर हम घर द्वार छोड़ के चली जाबे तो फिर दूसर बियाह बर कर ली है, लड़का बच्चा के घर में सुख हुए। सही बात यह, हमरे वजह से सबका दुख है, दुख है। यही बीच मौका है, हम यह घर छोड़ के चली जाबे। इतने दिन से तो हमरे कुछ समझ में नहीं आवा, लेकिन भोले बाबा, अब हम यह घर द्वार छोड़ के चली जाबे। अब हमका यह घर द्वार का है, कौनो मोह नहीं है, हम चाहे जहाँ जाए के रहबे जाए के, लेकिन अब यह घर में हम लौट के कबो ना उबे। हे भगवान, हे भोले बाबा, हमरे घर परिवार वालन का सबका खुश रखे भोले बाबा। इतने दिन के हमारे इनके सबके साथ रहा, आज से साथ छूटत है। देखो अम्मा, हमार योजना काम कइ गे ना, हमार योजना काम कइ गई, आखिर बड़कई भौजी घर छोड़ के चलिन जात है। अब तो भैया के यस कान भर देबे, यस कान भर देबे कि बड़कई भौजी खुदे घर छोड़ के चली गई, तो उनका दूसर बियाह बर कराइन का परी। हाँ, हाँ बिटिया, मान लीन, मान लीन तुमका, तुमका मान लीन, जौन है कि हमरे बेटवा के जीवन मा अब कम से कम सुख शांति तो होए। जाई, जल्दी जल्दी चली जाई, नहीं का पता बहन खेते से लौट ना आवे। हे भगवान, या का भई बच्ची, या का भई बड़की का? अबे तक का तो नीक नीक ठाड़ रही, या कैसे होई गई? का जनी अम्मा का भई भौजी का, का जनी का भई, हमहू तो अबे तक का देखी नीक नीक ठाड़ी रही ही। भौजी, हे भौजी, भौजी, हे अम्मा, भौजी तो बेहोश होई गई, अब का होई? जल्दी आवा खटिया पहुड़ाई। हे भगवान, भैयो नहीं है बहन, भैया कौन जवाब दियबे हम? का भई अम्मा आए, का भई बड़की का? बड़की का भई, वे तो नीक नीक रही, हम खेते कइती गइन है तऊ। का जनी बेटवा अचानक पे का होइ गई, ठाढ़ रही, ठाढ़े ठाढ़े गिर परी। हमहू तो यही सोचित है, तुम्हन के निहारित है भैया, का जनी का भई, डॉक्टर वाक्टर का बोलाओ। बच्ची फोन लेहे हस, फोन लेहे हो तहीं डॉक्टर लगे कहि दे, हमरे पास फोन नहीं है अइठई। हाँ, हाँ भैया, बहिन करी थे। हेलो, हाँ, हाँ डॉक्टर साहेब, हाँ, हाँ, हम जौन है कि परमीला बोलित है। हे डॉक्टर साहेब, जल्दी फौरन हमरे घरे चले आउते, हमरे भौजी के बहुत तबीयत खराब होइ गई है। 5 मिनट इंतजार करें, हम आइत है। बहिनी, बेर लागत होई, डॉक्टर साहेब का जाइत ले आइत जाए। नाही भैया, बेर न लागे, डॉक्टर साहेब आवत हैं। क्या हुआ, क्या हुआ? पता नहीं डॉक्टर साहेब, हमार बहुरिया खड़ी रही, खड़े खड़े गिर परी, बेहोश होइ गई, का जनी का भई। इन्हें किसी बात का सदमा लगा है। कोई घर में परेशानी रहती है क्या? नाही, नाही भैया, कौनो परेशानी तो नहीं रहते। सब केहू हंसत खेलत बोलत काम धंधा करत ही, हमें तो जान में कौनो परेशानी नहीं है। देखिए भाई, मैं बता दे रहा हूँ, मैं कुछ दवाइयाँ दे देता हूँ, इन्हें समय समय से खिला देना और इन्हें कोई भी दिक्कत, कोई भी परेशानी नहीं होनी चाहिए और किसी भी बात की तनिक भी टेंशन नहीं होनी चाहिए, क्योंकि ये जिस अवस्था में है, अगर कुछ हो गया तो फिर इन्हें दिक्कत हो सकती है। का डॉक्टर साहेब, हम कुछ समझे नहीं। कुछ नहीं, ये माँ बनने वाली, तुम लोगों को नहीं पता है? का डॉक्टर साहेब, तुहूँ मजाक करत हा, ऐसा कबो नहीं हो सकते। हम सब बहुत दुआ दवाई सब कई चुका ही न, हर जगह से मना कई दीन गा है। लेकिन ये सही बात है, तुम लोगों को विश्वास नहीं हो रहा है भला? हे डॉक्टर साहेब, या अगर सही बात होई, या अगर सही बात होई तो हमार समझा सब मनोकामना पूर होइ जाई। हमार पतोहिया जितनी पूजा पाठ करत रही ही, याके मतलब ओके मनोकामना पूर होइ जाई। अच्छा, मैं दवाइयाँ दे दे रहा हूँ, इन्हें खिला देना समय समय से, और इन्हें किसी भी बात की टेंशन नहीं होनी चाहिए अब। हे बिटिया, हे बिटिया, हम दादी बने वाली हईन, हम दादी बने वाली हईन। ए अम्मा, हमहू तो बुआ बने वाली हईन, हमहू तो बुआ बने वाली हईन। हे बेटवा, जौन इतने दिन से हमार चाह रही ही, जौन हम इतने दिन से सोचत रहिन, भगवान आज हमें लागत सुन लिही। हे अम्मा, हमार सुनीता हमेशा भगवान की पूजा पाठ में लाग रहत रही, भगवान सुनिहे तो हइये उनका, लेकिन हमरे एक बात समझ में नहीं आई, अब बक्सा वक्सा उनके कहाँ से परा है? हे भैया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमहिन भौजी का बहका के घर से निखारे रहेन कि तुम घर छोड़ के चली जा, लेकिन कि भगवान के कृपा से वही लगन से भौजी बेहोश होइ गई और सब सच्चाई सामने आ गई। भैया, हमका माफ कर दिया, हम बहुत बड़ी गलती करिन, जौन भौजी के साथे यही तिना करिन। हुआ ऐसे ही, आपन आपन किस्मत हुअत है, जेका जौन सुख नसीब हुए के हुअत हुअत है, लेकिन हम बहुत गलत करत रहेन, जौन भौजी घर से बहिहावत रहेन है। हे भैया, माफ कर दिया हमें। हे बहिनिया, तुम बहुत गलत करे हा, तनिक गलत नहीं, हम तुमका माफ नहीं कर सकित ये काम के लिए। जौन हम नहीं रहिन तो बहिलाए फुसलाए के बहियावत रहो हो। तुम्हार बड़कई भौजी यही, तुमका उनकी इज्जत करे का चाही, उनके कहा माने का चाही कि तुम उनका घर से बहियावत रहो, हमार घर तूरत रहो आए। लेकिन कौनो बात नहीं बहिनी, हम तुमका माफ करीत है। आज हम इतना खुश सही, इतना खुश सही ना कि ये खुशी के आगे हमका कौनो गम नजर नहीं आवत। हम सोचित है केहू घर में दुखी ना रहे, आज सोचित है हम केहू घर में दुखी ना रहतिन कऊ। अरे हम हियाँ कहाँ से आ गई ना, हियाँ कहाँ से आ गई? हम तो घर दुआर छोड़ के जात रहिन है। ए पतोहिया, अब तुम्हार घर दुआर छोड़ के जाए कौनो जरूरत नहीं है। अब तो हमका सबका तुम्हार सेवा पानी देखभाल बहुत कड़ी करे का पड़ी। या का कहत है अम्मा तुम, या का कहत है? अरे यूं आई गई का? अब तो हम का करी, अब तो छोड़ के जाए न पउबे, कैसे जाई? अब इनका का समझाई? हे भौजी, तुम्हार घर दुआर छोड़ के जाए कौनो जरूरत नहीं है। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कर दिया भौजी, हमें माफ कर दिया, जौन तुमका इतना भड़काइन है, माफ कइ दिया। अहे भौजी, एक खुशखबरी सुन लिया, अब तुम्हारे जौन दुख रहा वा दुख दूर होइ गवा। हाँ पतोहिया, हाँ, अब जौन हमार नाती नातिन आवे वाला है, तू अबे जनतू नहीं। का अम्मा, यह सही बात आय? यह सही बात आय? हे अम्मा, हम बहुत खुश यही, भोले बाबा हमार बिनती सुन लिहे, हमार बिनती भोले बाबा सुन लिहे। इतने दिन से हमार मनोकामना जौन रही पूर कइ दिहे। हाँ, हाँ, सुनीता, सही बात या, सही बात या। जाहे के ताईं तुम हमेशा परेशान रहत रहू, तुम्हार भोले बाबा सुन लिही। हाँ पतोहिया, सही बात या, सही बात या, सब सही बात या। जय भोलेनाथ की, जय भोलेनाथ की। हे भोलेनाथ, आपके कृपा से हमार मनोकामना पूर होइ गए भोलेनाथ। हाँ बड़कई जीजी, भोलेनाथ के कृपा से मनोकामना पूर तो भवे भय। हे भोलेनाथ, हमार हमरे पतोहिया के जौन मनोकामना रही ही, सब पूर कइ देहा, हमार घर खुशियन से भर देहा। हे भोलेनाथ, हमसे जौन गलती भय क्षमा कइ दिए, हमें यही दिना केहू कुछ कहे का नहीं रहा है। ऐसा का हुआ सबके साथे होइ सकत है, लेकिन अब भोलेनाथ अब जौन गलती भय क्षमा कइ दिए। अब जौन हमरे मइके मा सब काहे के सुख होइगा भगवान, आपके कृपा से, आपके कृपा से हमार मइके मा जाहे चीज की कमी रही सब पूर होइगे। हमरे बड़कई भौजी के मनोकामना भगवान भोलेनाथ पूर कइ देहा। हे भोलेनाथ, हमार घर खुशियन से भर देहा, हमार मनोकामना पूर कइ देहा भोलेनाथ। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसकी धरो। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसकी धरो। महादेव शिव शंभू, हर हर महादेव शिव शंभू। हर हर महादेव शिव शंभू, हर हर महादेव शिव शंभू। डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता, जगत का पिता, सब पे करता है भोला शंकर दया, सबको देता है ये आसरा, सबको देता है ये आसरा। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। हर हर महादेव शिव शंभू, हर हर महादेव शिव शंभू। एक साथ भोलेनाथ के जयकारा लगाओ। हर हर महादेव। हे भोलेनाथ, आप हम लोगन के जैसे मनोकामना पूर करें, यही तिना सबके मनोकामना पूर करें भगवान। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, आपो लोग भगवान शंकर के ऊपर पूर विश्वास करें। जौन चीज के मनोकामना हुए भोले शंकर पूर जरूर करिहें, भले कि देर से सही, लेकिन कि भोलेनाथ के हियाँ से केहू आज तक खाली हाथ नहीं लौटा है। भोलेनाथ हमार घर खुशिया से भर देहें। हर हर महादेव, हर हर महादेव। आपो लोग के जौन कुछ मनोकामना हुए भोलेनाथ पूर करें। बस खाली बहिनी जीजी हरियो मन मा श्रद्धा हुए के चाही, बस भक्ति से भगवान के पूजा पाठ करे। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, दूसर सोमवार निचकान है। अब सब लोग भाई दूसरे सोमवार का व्रत रहत जायो। हाँ तो बहिनी जीजी हरियो, भैया लोग बतइहें जरूर कमेंट मा वीडियो कैसी लगी। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। आप लोगन का यह चैनल पे यही तरह के वीडियो अच्छी अच्छी देखे का मिलत रही हैं। हर हर महादेव।